दोबारा गलती करब, हमार जूता तहार सर। ओ, हमार सर, तहार जूता साहेब। हेलो भैया रे, नमस्ते, राम राम, गुड मॉर्निंग। आप सबका स्वागत बा हमरे एक फिर से नए ब्लॉग में। और भैया रे, कैसे बाटेन, कमेंट में ज़रूर बताइए। आशा करते सब बहुत अच्छा होइए। भैया रे, वीडियो ना देख लेते हैं तो लाइक कर दे करें, शेयर कर दे करें, कमेंट में बताइए हमारा ब्लॉग कैसे लागत है आप सबका। और अगर हमारा ब्लॉग अच्छा लागत हो तो ढेर सारा लाइक कर दे करें और ढेर सारा शेयर कर दे करें। और भैया रे, आप सब ऐसे वीडियो में बना रहे हैं, आप सबको दिखाउबे एक नया चीज़ आज हमरे वीडियो में हुए ब्लॉग में। खाना ले आ। कोनो तीज त्योहार पड़े ना, एक फाट परत जावे, जैसे बना चुरा के रखे रहा। तेरा दिमाग खराब है का? का भा जीजा? अरे यार, ये हमका जो पहचानते ना यार। भांग खाया का बे? अरे बतावा, हमका सब जानते हैं, हम मांगे वाले, हमका गोझे लाग गए यहाँ। अरे तो यार जीजा, वैसे भेष ही बनाए हाथ के पहचाने तोहका। अरे तब इतनो बेकार भेष ना बनाए ही। रुका, हम बोलाओ तो पहचानिए। दीदी। वो तो माई आऊ ना चिन्हतिया। अरे चिन्हिया यार। अरे अपना भौजी के लिए आए कि आवा। अब ठीक है सर। अब का हो, काहे कट होए? हाँ, नहीं तो रहा, हाँ, सही कहा। तो भैया रे, आप सब देखत होइए, हम सब वीडियो शूट करके घरे जात ही। आज हमरे नए नए हीरोइन आ गई यहाँ, देखो। टीम में नया नंबर आई है। नया नंबर आए हैं। मेंबर कहे, नंबर ना कहे। तो ए इन हमरे दीदी, सबसे बड़की दीदी, अनुपम जीजा के वाइफ और हमारे पति देव के सिस्टर। और तोहरो पीछे कुछ भाई? हमार ननंद ही। तो अपन बड़ौआ ना अब। और रमेश भैया हैं, सत्यम भैया हैं, सब वीडियो शूट करे आ रहे हैं, कई के अब घरे जात बाटे। घाम बहुत तेज लाग बा, इसे 4 दिन घुमा देंगे, जौन क्रीम पाउडर लगाए सब झरिए हमारे। ये आदमी झर गया था गर्मी से। सही सही ऐसे ऐसे घूम लेब ना, सारा क्रीम जितना लगाई ना, एकर कोनो मतलब ना रह जाए, करिया हो जाए। जौन एक हफ्ता बुकवा लगाए गोरान यहाँ ना। कहाँ एक हफ्ता लाग है? होली एक हफ्ता हो गया, तब सुबह तक लगते हैं, काल तक लाग है। अरे, जब चार ठे नंद बाटन, 4 दिन लगबे करे। तो भैया रे, आप सब देखत हैं, वीडियो बनावे तैयारी होत बा। ये मामा बैठा बाटे। मामा, कौन सिनिया बा आज? आज तू हमार बिटिया रहबो। हाँ। मतलब दहेज प्रथा काम हो चलता है, वीडियो बने, ये सब रहे। अच्छा, हम एकने मतलब हम बाप बना बाटे हैं। हाँ, आज बाप बने चलते हैं। चलो ठीक बा फिर। बन पाऊ तो? काहे, काहे? बन गया, बन गए, बन गए। हाँ। बन गए। मामा आज बाप बन के दिखावत है। अच्छा, प्रधान जी का तो रोड सके है। हाँ यार, अब मैं बतावत ही। कहाँ कैसे करे के है। फाइनली हम सब घरे पहुँच चुका ही। अब हम आप सबको देखावे चलते ही गुन्नू पापा हमरे शाम के नाश्ता लेके आए बाटे। नाश्ता तो 2:30-3 बजे, 4 बजे तक आसपास किया जात है, मगर हम सब बहुत लेट हो गया आज घरे आवे में, तो 7 बज चुका बाटे। सिर्फ अब्बे अब्बे जस्ट घरे पहुँचबे भए, तो गुन्नू के पापा प्रेम 2 दिन नाश्ता खोल के बैठा बाटे, आप सबको चलते ही देखावे। अब पता नहीं हमरे सब खातिर लाए बाटेन कि ना लाए बाटेन, चलते पूछी थे। ऐसन कहाँ हो सकत, साथे ही तो हमरे बिना ना ले हुई हैं, तो हमरे बिना ले बाटे, मगर उससे मजा ले देखी हमरे खातिर लाए बाटेन कि ना। तो भैया रे, आप सब देखत होइए, ये दू जने लाए ना, अकेले खा लागे ना, और कोई पूछबो ना भैन। हम दू जने कंपटीशन बैठा है, पहले कंपटीशन खत्म होए तब तो। और का? प्रेम का तो के पिछाड़ ना सकत भाई, काहे शारीरिक हिसाब से खइहे हुए। और का? हाँ, बताऊ अब, इतने में हम ही नहीं खाए। का का लाए बाटे? अच्छा, तनिक तनिक आराम से खा। डोसा। और? रोल। हमरो सब हिस्सा लाए बाटे? नहीं। अब पूछत यार तो नहीं लाए, बाकी लाए रहे। तो हमरो निकाला। सब निकला है, जब खाए जा, खा आराम से आए। तो भैया रे, हम सब चलते खाना खाए, मतलब नाश्ता करे शाम के। मम्मी पापा बाटे ना, कतौ गा बाटे, तो हम सब वही ये नाश्ता कर लेते ही। खाना वही 10 बजे रात तक बने, अभी ना बने। तो आप सब